हाँ। ए, रुक, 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 रुक। रुक। का भाव, का भाव साहेब? रुक, रुक। कहाँ जा रहे हो? अरे जात ही रामगंज के मेला या, उहे देखे जात ही। मेला है? हाँ। हाँ साहेब। ई गाड़ी या कि बैलगाड़ी या? नहीं, गाड़ी है साहेब, बैल में ना आया है। बुढ़वा ज्यादा बदतमीजी नहीं तो आप तो कहा था बैलगाड़ी, तो बैल ना आया है। नाबालिग से गाड़ी चलवा रहा है। अरे तो हम पुरनिया, हमसे ना संभरा तो का करी? किसके बच्चे हैं इतने? ये सब हमरे हैं, बड़कवा लड़किया या, मझिलका, ऐसे ऐसे सब जान ले, आठ नौ लड़किया हैं। कितने बच्चे हैं? आठ नौ ठी। आठ नौ ठी? हाँ। अरे ठीक से बताओ, आठ या नौ? अरे आठ ठी यहाँ, वो अपन काहे में खेलत कूदत हाँ, टट्टी पेशाब करे जात हाँ, घूमे टहरे जात हाँ, आठ ठवर। और नौ मतलब? नौ के खीबे होए वाला है, करीब आठवां नौ, आठवां नौ चलता है। बुढ़ाई गया तो टीम खड़ी करता है। अरे भगवान के देन ही है साहेब, जानता है, जितना भगवान देता है उतना लेता है। अच्छा। हाँ, तो का दिक्कत ही है? ई खेती आपन ही आटे। खेती आपन या वहीं चलबे तो हूँ भरपाई करबे। बताओ, सरकार रोक लगावत है। हाँ। घर घर उ जाए करावत है, जनगणना करावत है। हाँ, जितना जनसंख्या रही उतने फायदा रहे। जनगणना इस मार करावत है कि बच्चों पे रोक लगाया जाए। हैं? नाही, पूरे ना समझा। टीम खड़ी कर रहा है। टीम खड़ी करे, जहाँ मर्जी वहीं खड़ा हो जाए, आठ नौ ठी लड़कियाँ। अरे तो ऐसे करबे तो देश रह जाए, बर्बाद हो जाए बुढ़वा। बहुत देश जाए। अरे समझ में नहीं आवता है, ऐसा है। हमरे ले चला इनका पहला नंबर तो ले चला पुलिस चौकी। हाँ, हाँ। और ले चला इनका नसबंदी कराई। साहेब, हाँ। हमें नाने ना हाँ। जवन खूना जात है, वो बात है। लोढ़वा से जवन खूना से ना? हाँ। अबे वो बारधा खूना जात है। साहेब, हम अरे, वह करे बा। ई वाला सिस्टम ना करा साहेब, अब आज के बाद बंद कर देबे। बंद ना कर देबे, बंद करे के पड़े हैं, जानता है? नहीं, बंद कर देबे, लेकिन खुनावा उनावा ना। हम देखे ही, एक ठो हमरे बारधा लेके रे खुना, इतनी जिभिया निकल गया रही ओकर। तोहरा वैसे निकल गया है, जानता है? ये काम ना करा। हम चल, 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 ले चल। नहीं, जाए दे। अब जाए दे, अब ना इस काम होए, अब मान ले जितना होई गए रहन, होई गए, अब ना, अब रोक लगाए देबे। नाम इनका नोट कर लिया, जानता है? हाँ साहब। नाम नोट कर लिया और पता लाग दोबारा 9 से 10 भैन। नहीं, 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 नहीं। नौ पेट में है ना, नौ ठे लेके? हाँ, नौ। तो 9 से 10 होए के ना चाहिए। नहीं, अब ना होए भाई। का नाम है? अरे। का नाम है? नाम बताओ। हैं? हमार नाम है चोंगई। अच्छा, ठीक है, चोंगई नाम नोट कर लिया, जा, निकला, निकला दोबारा दिखा ना पड़े। अरे, मान ले, एक आध ठी बाएं बकरे होई। अरे, नहीं। खुनवा दे, बरधवा के आज से खुनवा जा। नहीं, नहीं। अब वही दे, ओकरे के मार भाई। अरे, क्यों खड़ा है, लगता है? अरे, अरे। जा, बतावा हो। देख लो साहेब, 9 9 10 10 लड़के पैदा करते हैं, का तो हुआ? सरकार कहाँ से पूरा कर पाए? वही बात ना साहेब। सरकार कहाँ से पूरा कर पाए, जब इतना इतना लड़कियाँ रही हैं? हाँ? चला, हमका तो का ले दे है।